डॉक्टर साहब। हाँ, बतावा। जौन काल दवाई कहत रहा लिख देता, हम भुलाई जाए, लिख दे, जाए ले ले मेडिकल स्टोर पे। ठीक, हम लिख देते हैं। हाँ। जाई ले ले, आराम होइ जाए, रोज रोज बुखार चढ़ब, दकाव दकाव कुल होइ जात बा। बढ़िया दवाई लिखत है, एकदम आराम हो जाए, जाना। हाँ, हम तुरंत जाते ले लेबे पूरा दवाई। ला, 5 दिन दवाई बाटे, जा ले मेडिकल से। हाँ, ठीक बा। जा। डॉक्टर साहब। हाँ, मिल गई दवाई? कुल मिल गई, एक दवाई नाहीं मिली। हैं? एक दवाई नाहीं मिली, एक मेडिकल स्टोर पे गए ना, वो कहत है ना, "अरे दवाई अब बंद होई, चलत नाहीं।" अच्छा। तो वहीं से गए एक पे, वो कहत है, "एकर बड़ी मांग बाटे, खतम होई गई भी है।" हाँ। फिर एक पे चला गए, वो कहन, "अइसन करा, हम भियान मंगाई देबई।" तब चौथे पे गए ना, वो कहत बाटे, "यार, ई तो एड्स क दवाई है, केकरे भा बा?" हम एकदम डेराई गए, जान ला, जवन दवाई लिखे, हम समझ नाहीं पावत है, का हमरे भा बाटे। हियाँ लावा, पर्ची लावा। ये देखा, ऊपर क दवाइया है, यही नाहीं मिली केतहूँ। अरे यार, तोहूँ पागल है, जितना मेडिकल वाले चार जने के देखाए ना, उन्हों से महा पागल है। काहे के? अरे यार, कलमी हम चेक करत, खाली गोचे बाटी है। एड्स बता देने इनका।